नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है प्याज का एकदम बढ़िया कुरकुरा नाश्ता, जौन कि आप सबका बहुत पसंद आई। और ई झटपट से बन जात है, एकदम बढ़िया कुरकुरा रहत है। आप एका चाय के साथे खाबो तो आप सबका ई बहुत ज़्यादा अच्छा लागी। तो एका बनावे का हम शुरू करित है। तो एका बनावे खातिर हम तीन चार प्याज का एमे गोल गोल काट लेहन है अच्छे से। आप धोए के, छील के, मतलब कि छील के, धोए के और ये मेर के हल्का मोटा मोटा हम एका गोल गोल काट लिहन है। और ई हुए ब्रेड क्रम्स एक कटोरी, यानी कि हम ब्रेड का मिक्सी में डाल के पीस लिहन है। और एकरे साथे एक कटोरी मैदा, 2 चम्मच कॉर्न फ्लोर, आधा चम्मच नमक, आधा चम्मच चाट मसाला, एक चौथाई चम्मच बेकिंग पाउडर। तो अब हम ले लेबै एक कटोरा, कटोरा में है हम सारी चीज़ें का डाल देबै, यानी कि मैदा और कॉर्न फ्लोर। एके साथे अब हम डाल देबै चाट मसाला और नमक। नमक आपका स्वाद के अनुसार डाले का है। और एकरे बाद में है एमन हम बेकिंग पाउडर भी डाल देबै। और ई सब का पहले अच्छे से मिलाए दिया जाई। ओकरे बाद में थोड़ा थोड़ा करके पानी डाल के एकदम गाढ़ा गाढ़ा एके घोल बनाए के तैयार करे का है। तो आप ध्यान रखियो, जौन घोल है वो पतला ना हो पावे। तो यही से आप थोड़ा थोड़ा करके ही पानी डालो, एकदम बढ़िया गाढ़ा गाढ़ा घोल बनाए के तैयार कर दिहो। तो हियाँ एकदम बढ़िया गाढ़ा घोल बन के तैयार हो चुका है और यही मेर के एकदम अच्छे से फेंट लिहो। आप ये के देख सकते हो कि कितना गाढ़ा है, तो इतना ज़्यादा गाढ़ा हमें रखे का है। तो अब का करा जाई, जौन ई है प्याज, एका ई घोल मा ऐसे डाला जाई और ऐसे अच्छे से मिलाए दियो। ओकरे बाद मा ऐसे थोड़ी देर के लिए ऊपर करो, ताकि जौन थोड़े ज़्यादा मैदा लाग जात है वो निकल जाए। ओकरे बाद मा एका ब्रेड क्रम्स मा डालो और एकदम बढ़िया से ऐसे लपेट दो हर तरफ से। ऐसे का होत है, ई नाश्ता बहुते ज़्यादा कुरकुरा बनत है। तो हम यही मेर के सबिहों प्याज का लपेट के और तैयार कर लेबै। बड़ी आसानी से हो जात है। तो हियाँ कुछ प्याज का हम तैयार कर लिहन है। तो अब एका तले का है, तले का खातिर हम कढ़ाई में डाल दिहन है तेल। तेल अच्छे से गरम होइ गा है। तो अब हम एमहन डाल देबे अपन प्याज। आप देख सकते हो तेल एकदम बढ़िया गरम है। एका डाले के बाद मा आप 1 मिनट इंतज़ार करो और जब ई एक साइड से अच्छे से हो जाई तब एका पलट देहो। पलट पलट के दोनों तरफ से सुनहला रंग आवे तक पकाए ले का है। तो जितना भी एक आसानी से कढ़ाई में आएगा उतना हम डाल दिहन है। और आप देख सको तो एक कलर बदल चुका है, एक तरफ से हो चुका है। तो हम एका पलट देबे और पलट पलट के एकदम अच्छे से पकाए लेबे। और आँच का हम मध्यम राखे हन। तो एका पकाए में आपका लगभग 3 मिनट लाग जाई। तो एकदम अच्छे से सुनहला रंग आ चुका है, एकदम बढ़िया हमार नाश्ता कुरकुरा बन के तैयार है। तो एका हम निकाल देबे एक प्लेट मा और यही मेर के हम सबिहों नाश्ता बनाए के तैयार कर लेबे। तो ई नाश्ता का आप चाय के साथे खाओ शाम का, तो बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत है। तो आप एका बनायो, खायो, अपन अनुभव में कमेंट करके बताओ। और आपका ये रेसिपी कैस लाग हमें बतायो, और वीडियो अगर नीक लागे तो लाइक, शेयर, चैनल का सब्सक्राइब जरूर करो। और एका खाए से पहले आप ऊपर से हल्का सा चाट मसाला डाल दो, तो एका स्वाद और ज़्यादा बढ़ जात है। तो फिर मिला जाई कोनो अगले वीडियो मा। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।